आप सब सोचत होइहें कि बहुत दिन बाद लाइव आए ही, तो भैया, ई बात सही है। और हमार वीडियो लगभग पड़े काफी दिन होइ चुका बाटे, एह बरे कि लेट एह बनिया भा भैया कि का बताई, अब प्रेम के परीक्षा रहने, उनके शादी सेट होइ गया है, तो हम इधर उधर हमसे होइ गए रहे थोड़ा। तो भैया, हमार वीडियो जौन नया कल सुबह 8 बजे आप सबका मिले सूरज व्लॉग कॉमेडी चैनल पर, तो आप सबके सामने देखत होइहें, समझ गए होइहें केथा के आई वीडियो। अगर ना समझे होइहें तो भैया, ई आटे का जूस, फल के जूस रहने, और एके टाइटल अबे क्लियर ना है ना का रहे, लेकिन ई मान के चलें जूस के ऊपर रहे, जौन भी रहे। और इधर सब लोग या बाटें, शूटिंग होइ चुकी बाटे। भैया, आप सब फटाफट कमेंट करें और बतावें कहाँ से यहाँ आप सब। धन्यवाद पायल। जीजा जी, मैं क्या, हम समझी नहीं पावत है, डीपी लेडीज के लगी है। बाय मिलन। चप्पल पहने ना, सब पहने बाटे, वहाँ देखो। दीदी क्या कर रही है या बाटी? पायल देखा नहीं है तोरे दीदी। तो भैया रे, आप सब फटाफट कमेंट करके बताओ, आप सब कहाँ से हैं और कैसे हैं। उधर देखा अनुपम भाई, मतलब अनुपम जीजा हमरे वहाँ जुटा हाँ फटाफट खाए में। का भाई मामा? बंद ना होता है। बंद ना कर पावत हाँ। और नीचे जाए। हाँ, का नीचे जाए? ये चाहिए ना। अच्छा, ऊपर जाए, ऊपर जाए। एक और ऊपर ले यार। समझ गए। आप बंद करा। तो भैया रे, हमार वीडियो जौन की नया शूट होइ चुका बाटे, आप सबका कल सुबह सूरज व्लॉग कॉमेडी यूट्यूब चैनल पर देखे का मिले। तो सर्वेश भैया धन्यवाद, राज सोनी धन्यवाद, जितेश पांडे धन्यवाद, प्रभात पटेल राम राम भैया। भैया, वीडियो हमार शूट होइ चुका बाटे, इधर मिक्सर उक्सर सब रखा है, उधर छिलका रखा है, मौसम्मी के जूस मान के चला, ज्यादातर टाइटल यह होइ सकत रहे। तो भैया, आप सब कल सुबह 8 बजे वीडियो जरूर देखें और कमेंट में बताइए कि आप सबका वीडियो कैसा लागे। धीरे धीरे जौन आटे सब सामान ये समेटा जाता है। या मामा बाटेन, मामा, वाह। सामान लेके आओ, चला। हाँ, सामान लेके आवा। चला। चला, चला। और सामान और देखा ले लिया सब। इहिम धई दिया, टोकरवा पोकरवा। भाई सब धो धा उठे। तो भैया, आई पायल, जीजा जी दीदी से थोड़ा बात करवा दो ना। बोला है। पायल, देखा पायल के ही। पता ना के ही नाम है ना। पायल, कहाँ से हैं आप? कमेंट में बताओ फटाक से। ललित सिंह, धन्यवाद भैया अयोध्या से। ललित, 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 कितना कमेंट भैया करबा? एकदम जान ला तोहरे कमेंट वही चलता है लाइन पर पूरा। छा गया एकदम ललित भाई की। आशुतोष सिंह, नितिन पांडे, आजमगढ़, धन्यवाद भैया। मैं तो दीदी के चरणों में। घर कहाँ पे है पायल आपका? ललित, रवि सिंह, राम सूरत, जितेश पांडे, धन्यवाद भैया, आप सबके हमरे लाइव में जुड़े के लिए बहुत बहुत धन्यवाद। पानी पैक हो गया। ले पानी। पानी दे, हाँ। जा। ना, ना। जा, हाथ धो। बा, हाथ धो। दीपक वर्मा, जितेश पांडे, धन्यवाद भैया। आप सबका बता दी, लाइव आवे के मेन मकसद यह है हमार कि हमार जौन वीडियो है शूट हो चुका बा, पूरा सब कुछ है, भर उर के ले जाओ जाता है घरे। आप सबका ये वीडियो कल सुबह 8 बजे सूरज व्लॉग कॉमेडी यूट्यूब चैनल पर देखे का मिले। क्लासिक, आज अखिलेश भाई वीडियो में नहीं है क्या? गएन घरे भैया। पहचनवई है तबे तो पहचान पाओ। के दिन में गाँव के नाम बताएं, कहाँ से बाटे? पायल दीदी, अपने गाँव के नाम बतावा। ला, एका ले ले, चला। ललित सिंह, सूरज भैया कब आ रहे हो अयोध्या घूमने? भैया आवे क्या है एक दिन, आओ तो स्टोरी लगे। ललित सिंह, आप अपने पूरे टीम के साथ अयोध्या आएं। बिल्कुल आओ भैया। जितेश पांडे, इस महीने में आएंगे। विनोद कुमार, धन्यवाद भैया। विजय सिंह, पापा ले गए। ले का ले चला, देखा हम लेके आवत ही ना। एक हम कैसे ले चलो? हाँ? देखो, उ रसो चुए ओपा। ओकरा रख दे, है, ले ले, तू। आय, बहुत यार माटी लाग गए। कुर्सिया गुन्नू तोरे मुड़े रख दी। इधर हमरे गुन्नू वहाँ वाह। ए बेटा, नमस्ते करो। नमस्ते करो फैन से। वैष्णवी पटेल, नमस्ते। तेज से बोलो। तेज से बेटा। शैलेंद्र वर्मा, यूट्यूब, नमस्ते। हाँ, नमस्ते करो। बिटवा। भैया, हमार बिटिया ही, इनके नाम है वैष्णवी पटेल, लेकिन गुनगुन गुनगुन कहत ही सब। शैलेंद्र वर्मा, गुन्नू को दिखाओ भैया। अब गुन्नू है यहाँ सामने, शैलेंद्र। क्या गुन्नू, गुन्नू, गुन्नू? भैया, आप सोग कब आ रहे हो भैया? आवा जाए, बतावा जाए भैया, अयोध्या आवा जाए तो। रत्नेश, प्रेम भाई के भी शादी हो रही है क्या? हाँ भैया, परीक्षा हो चुका बाटे। गौर प्रसाद पांडे, खुश रहो। गुनगुन। गुनगुन टाटा करो, नमस्ते करो। ईशान खान, सूरज भैया। ओम प्रकाश कनौजिया, धन्यवाद भैया, आप सबके हमरे लाइव में जुड़े के लिए बहुत बहुत धन्यवाद भैया। अभी और वीडियो शूट करे का है, तो भैया आप जैसे कि बता देते हैं एक बार, हमारा नया वीडियो आप सबका कल सुबह 8 बजे सूरज ब्लॉग कॉमेडी यूट्यूब चैनल पर देखे के मिले। आप सब देखिए जरूर, और अगर जैसे भी रहा वीडियो कमेंट में बताइए। अगर वीडियो अच्छा हो भैया, एक ही रिक्वेस्ट है, वीडियो का शेयर कर दइए, ज़्यादा से ज़्यादा शेयर करिए। राम आसरे, गुनगुन बेटा नमस्ते। जाओ गुनगुन नमस्ते करो। गुनगुन की, गुनगुन, या देखा। पहला। हेलो, नमस्ते। तोरे मम्मी वहाँ पिछुआ बाटी। तो भैया रे, अब चलते ही आगे एक वीडियो शूट करें। हियाँ से पूरा सब उजड़ चुका है, ये मेज बची है, लई जाए का है का हमका घरे। तो आप सब ऐसे हमरे लाइव में बढ़िया से बढ़िया जुड़ा करें और आप सब अपन अपन राय बताओ करें कि आप सबका जौन आटे कौने टॉपिक पे वीडियो चाहिए, आप सबका बनाई के रोपा दीन जाए। ओकरे बाद भैया जौन ई वीडियो शूट भा है मौसम्मी के जूस, एका आप सब कल सुबह 8 बजे सूरज ब्लॉग कॉमेडी यूट्यूब चैनल पर देखब ना भूलिहें। अगर भैया आप सब देख के ही अगर वीडियो अच्छा होए तो वीडियो का कमेंट करिहें। ओकरे बाद भैया अगर वीडियो ज़्यादा अच्छा लागे तो अपने अपने यार दोस्त के लगे शेयर कर दइहें, फेसबुक और इंस्टाग्राम जहाँ पे ये लिंक शेयर कर दइहें भैया। भैया शायद भैया बिजी रहे हैं, ये भी ना अपलोड हो पाए, ना तो अपलोड होते डेली नहीं यार, एक दिन छोड़ के एक दिन होते, एक दिन शूट होते, एक दिन अपलोड होते। तो भैया वह हमारे गुन्नू बिटिया देखा हुआ मेहनत करती हैं, वह लेके पहुँच गया, बुलाती हैं आवा पापा। तो भैया लाइव का एंड करते ही एक बार फिर से आप सबका बता दी कि आप सब सूरज ब्लॉग कॉमेडी यूट्यूब चैनल पर ये वीडियो आप सबका सुबह मिले, कल सुबह 8 बजे देखे का, जौन की मौसम्मी के जूस हो सकत टाइटल रहे। तो आप सब देखब ना भूलिहें। आप सभी जितना हमरे लाइव में जुड़ा है, आप सबसे नमस्ते, प्रणाम, राम राम। और दोपहरे के गुड आफ्टरनून। तो भैया लाइव का एंड करते ही।